सबके देखें तो कहें कि दूसरे जात छठ पूजे, जे ललही छठ गोसाई हमहू देवी, तो हमहू उनकर पूजा करब। जै जैसे पूजा करे जाए, उनका सब बेरावें, आगे बजा के नहीं, एक जगह से पूजे जाई थे, बाजे लेके आगे बढ़ जाती है। तो सुनत रही थी, एक लड़के ऐसे उहीं में से आए, कहे भगवान, कहे का, कहे मेरे महतारी सब ताना मारत है, हमहू जाब, हमें छोड़ा, हम अपने महतारी के लगे द, हमरे महतारी के शौक में ललही छठ पूजा करे के। कहे अच्छा जा, तोहे छठी के दिन बुलाइ ले। कहे नाही, जब छठी दिन, वो दिन बाद छठी होत रहे तो बुलाइ लेबा। तो हमार सब रोए, हम कैसे हमरे सब छठी होत रहे। कहे ता, कहे जा त तोहे 12 के बुलाइ ले। कहे नाही, इतना दिन अब देत हूँ, हमें पठौतो है भगवान, 12 बुलाइ लेबा। उहे दिन सब हमरे आए रहे, खाब खाइए रहे हमरे, उहे दिन दान दक्षिणा होत रहे। हमार महतारी रोए, 12 के नहीं आओ। कहे तब, कहे जा 12 बरिस को होइ जाबा, तब तोहे बुलाइ ले। कहे नाही, 12 बरिस को होइ जाब, तब तो हमरे महतारी बाप करिहाँ टूट जाए। कहे तब, कहे अच्छा जा, जब तोहे इतनी महतारी के लालसा बा, तोहे देत ही, लेकिन जैसे कहत ही, जब उतना परन तोहार महतारी पूरा करे, तबे तोहे छोड़ब, नाय तोहे बुलाए ले। कहे हाँ तू कहे, कहे जा, तोहे देत ही, तोहार महतारी जाए ललही पूजे, ललही पूज के आए, जात रहे ललही पूजे, और पूज के आए, जैसे ही मतलब वैसे ही तू जैसे पूजा कई को करे, वैसे ही तू का पूजे जात रहे, वैसे ही तू इतना जाया चाहटा लगाए लिहे, इतना चाहटा लगाए लिहे, नरदा में नरक लगाए लिहे, जब तो तोहार महतारी जैसे पूजा करे जात रहे, जब वही कपड़ा वैसे सजी सजान तोहे जाए कोरा उठाए ले, तब तक तोहे छोड़ब, नाहीं तो न छोड़ब। बुलाए ले। अच्छा, यहाँ है दुल्हन। जैसे महतारी कुल थरिया सजाए, सजाए के वहाँ तैयार कई के अब पूजा करे जाए लाग। जब पूजा करे जाए लाग, गए दौड़ा दौड़ा गए लहजा भरे पंडोले के नरदा में धमाक लोट ले, लोट ले, लोट ले। तब कहे, "अरे भैया, अरे भैया तो लोट ले है, अरे हमार भैया तो लोट ले है नरदवा में।" दौड़ते जैसे पूजा करे जात रही, वैसे ही वही पूजा, वही साड़ी दौड़ के गई बेटवा के उठाए ली, उठाए के ले ली, ले गई, नहवाई, धोवाई, कपड़ा पहराई, तब कोरा लेके गई। कहिन जा, जा, अच्छा, आए, भगवान तो देखत है वहाँ से। कहेन, "चला।" ओकरे बाद तू जोतई खेते में, जोतई खेते में तोहार महतारी ललई भूखी रहे, तू जाया। जब तो तोहार महतारी चली जाए जोता खेते में, तब तो तोहे छोड़ब, और नाही तो तोहे छोड़ब ना। अच्छा, दुल्हन की जैसे ही वो ललई पूज के आवत रहे, भागत भागत चला गया, कुदुर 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 जोत खेते में भागत जात हैं, भागा, "भैया लौट आओ, भैया लौट आओ।" का करे, पाछे लगा, भागत चला गया, अपन साड़ी फार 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 बिछावत लात धरत, बिछावत लात धरत गई। ब्लाउज जब साड़ी चुक गई, ब्लाउज धइ दिए, जितना महुआ के पात रहा, वो धरत चली गई, लात हेरत चली गई, धरत चली गई, भागत चला गए, कुल छोड़ दी। तब साया रह गई, साया रह गई, साया छोड़ दी, साया छोड़ के निरा नंग होइ गई, साया फार फार धरत चली गई बेटवा के, उहो चुक गई। ये महुआ के पात, एक पात ऐसे आगे लगाई गई। कहीं भैया, अब तनन खुल खुल गए, अब लौटी आवा, अब का तोहे देई, अब का उधर के मतलब तोहे देई, अब लौटी आवा बेटवा, अब जिंदा आवा, अब हमरे लगे कुछ नाहीं। अच्छा बहनी, ऐसे मुड़ के महतारी के देखे तन खुदुर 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 आई, वैसे कोरा उठाए नहीं, उठा के लेके आई बहनी, ललई छठी कर अजर अमर कइनी, हर साल उनकर पूजा करे लागी। बोलो बोलो ललई छठी गोसाई की जय।